कहो अगर हम छिनरा ही, इनहू तो वहाँ, ये सब केहू छिनरा ही का रे? नाही यार। हमका लागत है हम सबको नहीं, वो पंडवे छिनरा बा। अरे यार अरुण भाई। हाँ। नया साल है यार, जेबा खाली चलता है एकदम। हमरा खाली है यार। हाँ यार, इन बीच बहुत जेबा खाली है यार एकदम। हाँ। यार, कौनो जुगाड़ उगाड़ बतावा यार। जुगाड़ यार, चली का जंग लूटी जाए, जेबा खाली है हमार। चोरी करबे? जब जेबा खाली है तो का करी? इहो बात सही कहा था यार। ना। तो एक काम करा जाए। हाँ। चला कौनो दुकान पे। हाँ। तू आगे फुसलावत रहा, हम पीछे मार लेब। का मार लेबे यार? अरे पैसवा यार। अच्छा, हम सोचे और कुछ। चल। नाही यार, पैसवे कहाते मारे। नाही, हम सोचे और कुछ ना यार। नाही, नाही। हाँ। यार लोकेश। हाँ भैया। वो चलबा ऑर्केस्ट्रा देखा यार। चलब तो यार, लेकिन जानता हमरे मम्मी जाए ना दइहैं यार। मम्मी के जाए का, तोहका जाए का, बता, बता कहानी हमका। अरे मतलब हमका ना जाए दइहैं यार। अरे यार, केवड़वा रतिया में सोई जात ही ना, हाँ। खोल्या और सटक लेहा चुप्पे। हाँ, सटक लेब जा रहा हुआ, तू आज यहाँ से मरवाउबो करत है हमका। वो दी बाप से हमने खूब मरवाया है। हमें कौन जरूरत है मरवावे के यार? पहुँचा रहे जब मार खाते तो क्या और मारा? और मारा का? गलती तो तुहिन के रहे हैं। वो इतना वो गेहूं में निरावत रहे ने, देखे ने, जब तो कांड़े ने तब। का बताए, सही मा? हाँ, जब तू सिटिया मारा, जब तो मारे ने, तो इस तो हम गए नहीं हुआ, हम कहे मारा और मारा। हाँ, तू भाई और बहुत हरामी है यार। अबे हमें का बताऊ तो बचउबो करी तो। बचौते ठीक रहा, तू तो मरवावत रहा। के मरवावत रहन हो? या नहीं यार। कहाँ हो, कहाँ मरवावत रहा? यार एक चीज बताई, अगर अंट संट सोचा तो वहीं मार देब हम। अरे यार, नहीं कहा था मरवावत रहा। मतलब ये मारा जात रहे। एक दिन बताई, ये एक ठे वही नहरिया पर से एक ठे जात रही लड़की, हाँ, हैं? हाँ। तो ये रहे वही नहरिया पर खड़ा, अच्छा। ओका सीटी मारत रहे। अच्छा। इनके बप्पा रहन खेतवा में गेहूं निरावत। हाँ। तो लेहन देख। अच्छा। और इनके फिर घरे गए के बाद इनके होए दक तोराई। अच्छा। वह आए लतियावा जाता है, हमसे का मतलब है? हम गए थे, हमका कहन बचा ले, हम कहे बची। अच्छा। अन्नवादी तू करे बा, तो हम मारा जाब का, मारो तू ही जाबे। ये तो बात सही है। हाँ, ये कहानी है। आ कहते हो चलिए ऑर्केस्ट्रा देखत ना सुनत ना, कहाँ जाता हो? अरे ताई निकला रहे जुआड़ में। तो भाई, हाँ। के के ऑर्केस्ट्रवा है? बताई? हाँ, बताओ, बताओ। लोकेश के मलवा का है। कहो, ता मलवा कब से ऑर्केस्ट्रा करेला? हमहू चला जेबे, हमहू तो अरे, वो नहीं यार, हाँ। जोने के खूब वीडियो ना देखा थे मोबाइलिया में। अच्छा। वही के है। अच्छा यार, कहा थे ना, बहुत नीक करत है। अच्छा, हमके वो इनके असली वाली मलवा कहा था। नहीं यार, वो कहाँ नाचे जाए यार? वह सोचते कब से वो करे लगे यार ऑर्केस्ट्रा। कैसे है अबे? कैसे देखा था अबे? ये इनके दूजे साथ छोड़ तो कुछ भी होता है, दूजे साथ छोड़ दे हमसे तो। काहे? कहो भैया, अरे रस्तवा तनिक छोड़ के बैठा जा। कौन हवाई जहाज जाती है काहे की? अरे हवाई जहाज नहीं जाती है, हमरे कांटा चला जा यार, हमसे कोई मीटिंग करता ही डिस्टर्ब ना करा। चला ठीक है, करा मीटिंग भैया, करा। कौन मारे? ए, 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 तई रुका, तू पंडा है का हो? पंडा हाँ, हाँ, ना, पंडा है पंडा है। पंडा तो को दिखाता है। अरे पंडा है भैया। अच्छा। पंडे। अरे यार, हियाँ आवा यार। आवा। हियाँ आवा महाराज। अरे आवा यार। अरे बोला, बोला। यार तू बेचारा उसियारा था। अरे हमार झुरिवा जिन छोड़ा भाई। अरे, ए, तू हटा यार, कतिया, चल, हटा कतिया। आओ महाराज, बैठा यार। भागत का हो? नहीं भैया, धोती यार, अच्छा, ठंडी के महीना चलता है ना, अच्छा। तेवड़ा तनिक ज्यादा पहिने के पड़ा था। कहा था महाराज? हाँ। तू बिचारत उचारत है यार। हाँ, बिचारे तो मतलब पैसा लागत हमरे बिचारे का। का यार, बिना पैसा नहीं बिचार सकता तू? नहीं, हमरे सब गुरु जी ये बताए हैं, जेकर बिचारा पैसा लेहा खैचुआ, सब बिचारे। ई बतावा तू, तू हाथ बिचारबे या मन, एक भविष्य बिचारबे, पैसा बिचारबे? नहीं तो बिना पैसवा भविष्यवा नहीं चलत हमसे ना, हम पैसा लागत है। अच्छा, ई बताओ महाराज, हम बहुत परेशान हैं यार। हाँ। अरे, बहुत परेशानी यार हमका यार, बहुत यार, देखत ही हमरे नसीबिया में का वहा यार, बहुत परेशान रही थे यार। ये तो तोहार पहले तो रखवा एको नहीं बा, ये तो सब लीपा पोती होइ जाए। तनिक हमका एक चीज संदेह देखात आ भले। का? का बासन उसन मांजे था का? बासन नहीं मांजे थे यार। हाँ, इनके मेहरारू मारत इनका, हाँ। भैया, रेखवा बतावत है ना। नहीं, एक काम करत करत रेखवा मिट गया है यार। और तो भैया हो, सब कुछ ठीक ठाक है। अबे कलियो मार खाए रहा का यार, रेखवा देखा, इहाँ तक चढ़ के रहा ने यार। हाँ। लौटा नहीं करे बाटे। रोज काल। बहुत बेतुका हमका लागत है, मार तोरे पड़ी है। रोज। अरे यार, तोसे हम भविष्य बिचौरत है, हमार तू बेइज्जती करावत है यार। अरे भैया, वो का जाने चाहता है? अरे हमरे मतलब नसीबिया में का बा है, कबो हमरे मतलब कि कुछ कमाए उमाए, कुछ हमरे रुपया पैसा होए, हम मनई बनबे। हाँ भैया, पैसा तोरे ढेर है, कमात तो ढेर है। हाँ। मतलब तू दान पुण्य नहीं करता, बहुत तहा कंजूस। यार। मतलब समझा? समझा तो ही, आपन मौका गांठा था, हमको लागत है यार। नहीं। हाँ। सही सही कहत हूँ, उनका पैसा दे। भैया, एक बार पहले न बताए देख, हमरे विचारे में पैसा लागे। बात तो सही है, सही है पंडा भाई। अब हम विचार बताए, यहाँ कंजूस। हाँ। रेखा देखा था भैया, ई रेखा अगर ए पर जुड़ जाए तो पैसा हो जाए। या जोन छोटकवा रेखा चलत है, यह यार जोन दान नहीं करता, वह खाए जाता है। तो का ई हमारे पैसा वाला रेखा यार? हाँ, पैसे वाला है, जब एमा जुड़ जाए तो बंद हो जाए। और मान ला, और हमका बहुत कष्ट होत है यार, बहुत परेशानी होत है यार, घरे दुआरे में परेशानी है। और देखा यार। भैया, एक बात और है। हैं? ई छिनरा बहुत है। हाँ, अरे, हम नहीं कहा थे, तो ये हथवा के रखो, बताओ। हाँ, हाँ, एक नंबर के छिनरा है, अपन माल बचाए रहा। अरे, ढाई गदेला दिखावत है, दुई गदेला बड़ा दिखाता है, एक गदेला पेटे ओटे में है का बे? नहीं यार। इनके मेहरारू के नहीं है। तो हो सकत जौन बहरे वाला होए, वही खूब मगर ढाई गदेलवा हथवा में खूब दिखावत है। अरे यार, तू तो हमार बेइज्जती केहन जाता, केहन जाता, केहन जाता। पहले 10 रुपया धरा। 10 रुपया दे, तो ओकरे बाद आगे बात होए। निकला, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। 10 रुपया दे अबे। सही, सही बताए तब दे। हाँ, ए बेरे शुरू में बता दे, हमरे विचारे में पैसा लागे। सही है भैया। हाँ, हमर कोनो कहा वाली बात नहीं ना। 10 रुपया दे, ओकरे बाद आगे खोल। 10 रुपया हमरे है हुआ, ले महाराज। दे दी, दे दी, दे दी। ला महाराज। महाराज ला। ए, झोरिया में नहीं, ला भाई, पहले हमरे गंगा माई दे, जय गंगा माई, बहनी बहुत बढ़िया। हमका दे दे। झोरिया में धर दी, झोरिया नहीं, रहे दे। हम अपन देख लेब। और भैया का विचार का है? अरे यार, तू यार, हमार पोल पट्टी खोला, कष्ट काटे, कोनो बुद्धि नहीं बताया, पोल पट्टी खोल जाता। देखा, ये हथवा लावा, बता देते हैं। कष्टवा कटे बहुत जल्दी, बस इतने करे कि कब आई तोरे खिया 51 किलो गेहूं और 11 किलो चाउर, तो ई दान कइ दे है, और हुन कुछ बताए देबे, कुछ पैसा कौड़ी खर्चा लागे, हम तोहार कष्टवा काट देब घर पे आई के। यार महाराज, एक बात बताओ, अच्छा खासा बैठ के हम तुमको बतियात रहे, तो पहुंच गया 51 किलो गेहूं, 27 रुपया किलो गेहूं। भैया, 51 किलो गेहूं हम ना खाबे, हुइन दान करब सबका। यार, तू तो यार महाराज यार, का बताए, अच्छा खासा बैठ के बतियात रहे, काज काज परोती लगा लेन। अरे, तू तो बुलाया है भैया, हम तो जात रहे गाँव, सोचे रहे आज हमार जेबा भर जाए, तो यहाँ 10 रुपया देहा, कौनो जमा दे देहा का? देखिए। हाँ, लाओ ये। अरे यार, रुक जा यार, बहुत खाली भाई बा। महाराज, हमका ई बतावा, हमार कष्ट काटे के बुद्धि बतावे, तू तो यार 51 किलो गेहूं, चाउर और रुपया, रुपया पहले बताए दे, हमार कष्ट काटे के बुद्धि नहीं बताया यार। हमका दुआरे बुलाउबे, इतना व्यवस्था कर रहा, तुरंत कष्ट काट देबे, एकदम सही हो जाबे। तोहार पोली पट्टा जोन बा, सब ढाँक देबे ठाई से, रेखा तोहार सही कइ देबे। अच्छी अच्छा, बात। सही कइ देबे? हाँ, एकदम सही कइ देबे, एकदम सही हो जाए। और कमाए लगबे, अपन लड़का बच्चा में चले लगबे, एकदम बढ़िया। धन्य हो महाराज, ठीक बा, हम बुलाउबे तो। तोहरा तो कोई विचारे कहा भैया? नहीं, नहीं, भैया, भैया। ठीक बा महाराज, धन्य हो, हम बुलाओ तो का। 51 किलो हमरे गेहूं नहीं है। अरे नहीं, 51 किलो जिन दे तो का हम देखी पहले बताई। नहीं, रहा दम ना। तो बिचरवा लो तू। बिचरवो भैया, चली गाँव में जाई, देखी बुलाए यहाँ, देखी कहीं जान जुगाड़ पानी हो। का हो महाराज? हाँ। इनहु छिनरा है का, इनहु के देखो ऐसे दिखाती है। ना। नहीं, छिनरा तो कम है, इनके देखा बंद होई के बाटे। हाँ। बोला, ये मेहरारू बीच में ज्यादा कह के लिबिर लिबिर करत। सही है। अबे वो लड़का है ना, तो मेहरारू। अच्छा, अच्छा, महाराज, जा, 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 हम तो बोलो, जा, जा। हाँ, जा, जा। चला, ठीक है। दा, झोली 10 रुपया और दे देते हैं भैया, इतनी देर में ना नहीं महाराज, जा, जा, नहीं महाराज, जब रहे तो देबै। अरे छोड़ा यार भैया यार। ए बच्चा, 10 रुपया दे देते हैं। अरे यार, जा यार महाराज, यार। चार जने यहाँ 10 रुपया बोनी समय भया है। जा यार महाराज, तू यार, जा। जा महाराज, जा। चला, ठीक है। जा महाराज। जाते फिर अब नहीं चलोगे ना? नहीं महाराज, नहीं, नहीं, जा। चला, ठीक है, छोड़ा। कुबरिया हमार भाई, अरे भैया, हमार कुबरिया दे। तो आया का? चली, 10 रुपया पाए, यही काम बना है, नहीं छोड़ लेंगे सब, बैठा है, छिन रहे यही सब, ये सब। ए, हाथ मिलाओ। ले जाया मलवा का। हाथ मिलाओ। कहो, अगर हम छिनरा ही, इनहू तो वहाँ है। ए, सब केहू छिनरा ही का रे? नहीं यार। हमका लागत है, हम सबको नहीं, वो पंडवे छिनरा बा। सही कहा। हाँ, सही कहा। हाँ, सही कहा था। 10 रुपया लइके बा। सही कहा था। यार, 10 रुपया छोड़ लाई का? अरे जाबे तो कुबरिया कुबरिया मारे बेड़ होइ जाबे तोका। तब नाटे कहत रहा ना, खटिया उटिया बिछाए रहा अपने दुआरे। अरे यार, ये भाई, ये भागा यार, ये भागा यार। चल। सुबह से 10 बजे पर ए, चल, जुगाड़ जोन काहे रे का लगे यार, बतलवा चल यार। चल, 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 वही मुका जी, चल, चल। छेनरा बनाई दी इसे यार। देखी यार। हाँ यार, चला।